अरे भैया गौरी शंकर, गाड़ी तो यार तू खरीद लिहा। हाँ, हाँ भैया, लेकिन तुका चलावत आवत ना है। अरे यार, हम चलाउबो का? ड्राइवर रखब, पीछे बैठ के मजा लेब की। देखा भैया, ड्राइवर बहुत सोच समझ के रख्या। अरे बहुत हरामी होत सारे रे। तोहरे गाड़ी के नवा नवा सामान निकाल के बेच लेइहैं और पुरान कबाड़ से लाके ठूस देइहैं। तुहका एक्को पता लागे ना। कहो भैया गिरधारी, यहू कुल होत है? और का, तुहका तो कुछ पता है ना। अब जमुने के देख लिया, ड्राइवरिये करत हैं, लेकिन तीन तल्ला मकान बनवाए बा पट्ठा। तू ही बतावा, ड्राइवरी में इतना पैसा बा कहूँ? कहाँ से आए इतना पैसा? अरे ये तीता बूता करत ही सार, तबे कमाए बा। भले बताया भैया, निगरानी करे के पड़े। अरे केहू से बतिया ना, हाँ। हाँ, उ बब्बन मिसिर है ना, उनके लड़का रमेश, अरे जौन केनाई मा बसा चलावत है। अच्छा, अच्छा, अच्छा। वही का कहे ही। लड़कवा भरोसे के तो बाय ना? अब बब्बन मिसिर से तो हमार बहुत बैठत है, बहुत भल मनई है और ईमानदार मनई है। लड़कवो ठीके होए, बाकी जौन होए देख लीन जाए। एक काम काहे ना करत्या यार? का हो? तू कल रमेशवा के बोलाए, गाड़ी आइन गे बाय, चला जाए लोहरामऊ भवानी के दर्शन कीन जाए और लगे हाथ ड्राइवर के टेस्टो होइ जाए। ई बात तू बढ़िया बताया। एक तीर दुई निशान। चाबी पकड़ा, गाड़ी जरा बैक करके दिखावा। अच्छा साहब। चला। ए, रुका, रुका। का बा हो? आवा। पास आ लड़का, पास। आवें साहब, बैठें। साहब, एक ठी स्क्रू ड्राइवर रख लें। कहो, 10 किलोमीटर के सफर मा दुई ड्राइवर रख ली, एक तो तूका रखे ही, एक ड्राइवर और रख ली। भला बतावा। अरे, पेचकस साहब, पेचकस। पेचकस? का होए पेचकस हो? सीधे आँखी में धूर झोंकत हा? बेटा, तोहार सब चालाकी हम जानित है। अरे साहब, गाड़ी नहीं आए, मान ला रस्ता बिरस्ता कहाँ कुछ खराबे होइ जाए। खराब होइ जाए? नई गाड़ी खराब होइ जाए? बेटा, तू चुपचाप चलावा गाड़ी, समझा? जौन खराब होए, हम देख लेबो का। जा बैठा, बैठा हो भैया गौरी शंकर। बतावा भैया, नई गाड़ी खराब होइ जाए। चलावे दे, नजर रख के रहा बस। हाँ हो, ठंडान तो। हाँ भैया। एक बात यह है गिरधारी, सफर के मजा तो सिर्फ अपने गाड़ी में आवत है। सही कहा भैया। अरे तो चला कभो मैहर वैहर घूमि आवा जाए, पहाड़ वहाड़ देख लीन जाए। अरे मैहरो चला चला, बस राही खर्चा तोहार, बाकी गाड़ी खर्चा हमार। आए? मैहर का वैष्णो देवी चला तू। भैया पहले यहीं लोकल में घूम लीन जाए, जैसे बिजेथुआ, अयोध्या जी, आए? बाद में देखा जाए। चला, यही सही, बस तू खर्चा के रहा बस, गाड़ी तो आपन है राजू। आए? का हो? काव खटका हो ड्राइवर? अरे साहब, गेयर बदले ने। गियर बदल दिया? हाँ? गाड़ी रोका तो, गाड़ी रोका। लेकिन भा का साहब? अरे पहले गाड़ी रोका बताई। अरे का भा साहब? तू पहले नीचे उतरा तो बताई, उतरा, नीचे उतरा। अच्छा। भला बतावा तो। का भा साहब? का भा का? देखत हा हो, एक अंधेर। चलते गाड़िया में गियर बदल दिहिस। हैं? बतावा भला, यहीं बैठा ही समनवा गियर बदलत है। पीठ पीछे तो हमार गड़िया चुरा ले जे। हियाँ लाओ चाबी, चाबी दे। भाग। चट्टा कहूँ के। आ यहाँ गाड़ी चलावे। हम तो सोचे बब्बन मिसिर के लड़का है, कुछ होए साले के अंदर। चोर आ साला, चट्टा। आवा, देखे तो के गियर बदलत है। आवा, खड़ा ही। देखा वारी तो, गियर बदलत है। बड़का ड्राइवर ये कहाँ है ससुर, चलावे वाला। जैसे हम जनबे ना करी। खड़ा रहो, देखित के गियर बदलत है।